भैया अरुण, कहाँ रहे हो यार? हाँ, ना ऐसे घूमे टहरा। और बताओ, का हाल चाल है? बस ठीक है, अपने बताए डारो। सब बढ़िया है, घर का हाल चाल ठीक है सब? हाँ ठीक है, बहुत दिन पर दिखाई पड़े यार। का करी, काम में बहुत माछ रही थे, इनसे खेती बाड़ी काम बहुत जरान है। हाँ, घर गृहस्थी संभारे में बहुत जिम्मेदारी होइ जात है यार। तो यार कैसे दिखाई पड़े आज, ई बताओ। अरे बाप हमरे मर गया, जान पायो? भैया मर गए भैया? अरे उन्हें तो 4-5 महीना होइ गवा। यार, ई तो दुख के बात होइ गया यार, हम सब जानी ना पाएन, तनको बतइबो न किहो। फोनवा मिलावा रहे, तहाँ तक मोबाइलिया बंद रहा। और हमरे बाप के, तोरे बाप के दोस्ती पुरान रही। अरे यार, दोस्ती तो कहो ना यार, उनके दोस्ती दोनों जन के दांते काटी रोटी रहत रही का जाने रहो। अरे वो सथवे जहाँ जात रहे, मेला देखे तौ जाए, पढ़े तौ जाए, शादी ब्याह सथवे भवा, लेकिन का बताई अब। लेकिन सथवे मरे नाहीं। अरे नाहीं यार, उ तो भगवान ऊपर वाले जेका बलइहें ते जाई ना। उ तो हियाँ दोस्ती रहा, जैसे हमार तहार बैठा थे तो अहमियत थोड़ा, अब तू मरबो तैया हम थोड़ी मरब। तो एक काम करो, हाँ, उन्हीं बताओ। के हम लइके आना सलाह ठाने हन, हाँ। नेवता लियो, चला आयो। ठीक है, ठीक है, रुक जा, बप्पा से पूछ ली, वही जइहें कि हम जाब ना। हाँ, पूछ लियो, बोलो, चला आयो, हम चली था। हाँ, ठीक है। बप्पा हो। का हो? अरे हियाँ आओ तनी भर, केहू आए है नेवता लइके। आए था। ये सराध ठाने अपने बप्पा के नेवता लइके आए हैं। नेवता लेके आए हैं? हाँ, सराध खाए जाए के, जाबो? बक सारे, तो बैठ के बियाह शादी कैले, तो पूछबे न कैले, तब एकर सराध हम खाए जाई? हैं? बक, भगाओ के, भगाओ दुआरे पर से। हाँ भैया, नेवतवा ना आए दिया रे बियाहवा में, हम तो शहर गए रहे हैं। अरे हमार यहाँ तो जैसे सब ताला मार के कहूँ चला गया, घर को रहबे नहीं की। बप्पा हमार रिसियात है भैया, नेवता नाई शादी में दियो तो सराध के खाए जाए? जा भैया, हम सब ना कह पाए नेवता, लो। भा, भा, भा। जा सार, तू आज हमें भगाओ तो हमरे यहाँ सराध ना आया, तू सारे मर जाबो तो तू, हम फुकावे ना बेका जान लियो।